डिस्क्लेमर। मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। ऊ सार बुढ़वा मिल जाए, आज हम ओका बहुत, सारे बुढ़वा कह रहा नेता बन जा, नेता में बहुत पैसा है। अरे बेटवा, हम तो कहे रहे या तो नेता बन जा या तो बाबा बन जा। अब तहार सकलिन ना रही नेता लायक, का करी? अब तू बाबा बन जा, बाबा बन जा, देखा तू सफल ना होइ गया तो हमका बताया। बाबा बन जाब हम? हाँ दादा? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है, बाबा बन जा। सारे लेकिन तोका छोड़ब ना। सबके फंसाए दे रहा, लेकिन चला अबकी बाबा बनब। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया चुनरिया चोली में। गवनवा ले जा होली में, गवनवा। अरे यार, नेता ना बन पाए यार, बाबू बहुत गुस्सइहैं। बुढ़वा कहे रहा ना कि बाबा बनब, बाबा बनब अबकी देखा। बाबू, खाना निकाला तो। कौन है रे? अरे बाबू। आई गऊ तू विधायकी लड़के। अरे बाबू, अब के जानता है, नेता ना बन पाए हैं, अबकी बाबा जानत रहे है तू कुकुर के मतलब विधायकी लड़बू। बाबू, बाबा बनब, बाबा में बहुत पैसा होत, बहुत ज्यादा, अबकी पैसा पैसा कमाब, टेंशन जिन ल्या। सारे कुकुरी के मुंह लाइके ना सब करे यहाँ, सारे बुढ़ाई दाम का जिए ना देवैया। अरे बाबू, जात ही बाबू, अबकी देखे, अबकी बाबा बन के आउब, देखा कितना पैसा कमाइत है। इज्जत ना करता तू हमारा, जानता है? अब जा दी देखा। चले, कैसे लागत है? एकदम मस्त बाबा लागत है। सही में? हाँ। केहू ना बता सकत बाबा, तू एकदम सूर्य की तरह लागत है। सारे बाबा से बकैती करबे, सराप दे देब, जिंदगी भर ऐसे घूमत रहबे। यार चेले। हाँ बाबा। कोनो यार नजर ना आवत है यार, एको ग्राहक अइहे कि ना आए? अइहे ग्राहक अइहे। यार इस तरह रहे तो हमका लागत है यार, हम कामयाब ना हो पउबे। नाही बाबा, ऐसी बात ना। वाह, दुई जने आवत हैं। आओ तो। तैयार हैं? हाँ, हाँ। हर चार दिन के जिंदगी बा गले से लगाए चला, हर चार दिन के जिंदगी बा गले से लगाए चला, दुखवो में सैया राम गुण गाए चला। दुखवो में सैया राम गुण गाए चला, दुखवो में सैया राम गुण गाए। हे राम गुण गाए। कौन है रे नालायक? बाबा। का हुआ बच्चा? बाबा, इनके दिखावे ला आई ही। का भाई? बाबा, एके पतोहिए भाग गया है, 10-15 दिन से खाना ना खाए है। अच्छा, एकदम सही जगह आए यहाँ। तोहार पतोहिया का, तोहार सब कुछ लौटा देबे, टेंशन जिन ल्या। बाबा, बाबा, हमार पतोहिया मिलवा द्या, जवन कुछ कहब्या सब कुछ देब तोहका। बच्चा, कैसे हैरानी है, बतावा? का बताई बाबा, सबेरवा गए रही पानी लावे, अउबे ना। पानी लावे नहीं गए रही, वो गोबर बहावे गए रही। तोहका ज्यादा पता है। नहीं, हाँ, पानी लावे गए रही, पानी लावे गए रही, सही कहा था। तो बच्चा। हाँ बाबा। रुका, हम मंत्र पढ़ ली तो बताई तोका। बतावा बाबा। याद करा जहिया कुआर रहलू, बियाह से पहले हमार रहलू। चमकत गया, चमकत गया, आओ, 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 आओ। रसगुल्ला का फेल करत बा सड़ुआइन के गाल। आवत गया, आवत गया, आवत गया, आओ। देवरा ढोड़ी चटना बा। अरे बाबा, अरे बाबा, अबकी पवन सिंह वाला लगा दे बाबा, पवन सिंह वाला लगा दे अबकी। अरे, छलकत हमर जवनिया है राजा, जैसे बल्टी के मनिया हो। अरे, बहुत पहुंचा हुआ बाबा, बहुत पहुंचा हुआ, एक एक भोजपुरी के नाम जानता है। अरे बाबा। अरे बच्चा, अबे तू टेंशन जिन ला। कौने सावन सादे काटत तारा चानी रजऊ, लगा के मच्छरदानी रजऊ। आ गया, आ गया, झलक आ गया। बच्चा, उ जौन तोहरे पतोहिया के लेके भाग है, उ गंजा है। हाँ, पटना से चला था दवैया है राजा, ओकरे थोड़ा थोड़ा बाहर आ गया बा बच्चा। तू हमरे ऊपर शक करता है, तू अपने दोस्त के ऊपर शक करता है, कि बाबा की वजह से तू हमरे ऊपर शक करता है। बच्चा, बाबा कबो झूठ नहीं बोलते हैं। हाँ। बच्चा, वो किडनैपर अपने नारी बगली है। हाँ, बच्चा, ये हटाओ किडनैपर। तू हमरे ऊपर कलंक लगावत हा बाबा, हमरे दू जने दोस्त के बीच में कलंक लगावत हा। बच्चा, तू बाबू के ऊपर हाथ उठउब्या, श्राप दे देबे, जिंदगी भर रड़ुआ रहबे, जानता हा? सारे कलुटहा बाबा, ते सही कहे, हम रड़ुआ तो हइये ही, लेकिन हम तोका सारे छोड़ब ना। सारे, एकरे पतोहिया हमारे लेके भाग गई। बच्चा, बताओ हमका। सारे तू हमार पतोहिया लेके भागा, सारे तोको छोड़ब ना। हेलो गाइस, वीडियो कैसी लगी कमेंट में जरूर करना और वीडियो को लाइक, शेयर और अगर आपने चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेना यार। हम लोग ऐसी फनी फनी वीडियो लेके आते रहेंगे अपने इस चैनल पे।